लीजिए। ये तीनों का लिखा है? घर, जमीन और पूरी जायदाद। हाँ। ले ले। कब ले लेंगे? हमरे मरे के बाद। तो डेटिया तो लिख दे। डेटिया कौन लिखेगा? लिख। दुर्गा माई क चंदा, यही झगड़ुआ के लग बाकी है, मंगरुआ तो हिंगा है। चली दे ले। चंदा लिखवाइए, चंदा। चंदा, जाइए, कल आइएगा। ए, तेरे पास टाइम नहीं है क्या? फालतू घूम रहा हूँ मैं। चंदा लिखवा। चंदा लाओ। लिखिए, 20 रुपये लिखिए भैया, 20 रुपये। 20 रुपया में क्या होगा? 20 रुपया में क्या होगा? तुमको हम भिखारी दिख रहे हैं? 51,000 रुपया लगा है, बहुत बड़ा भंडारा होगा। 51,000 लागत है, हमरे घर में तो डकैती दे आवा हा। 51,000 चंदा। हाँ, डकैती देने आए हैं हम। हाँ। सीधे से 51,000 लिखवाइए। जरूरी है का? हाँ, बहुत जरूरी है। तोहार बाप हियाँ कमाई दे के रहा, हैं? 51,000 रुपया। बाप कमा के दे, बाप कमा के दे हमें, बाप कमा के दे। लिख रहा है कि नहीं? ला भैया। लीजिए। ये तीनों का लिखा है? घर, जमीन और पूरी जायदाद। हाँ। ले ले। कब ले लेंगे? हमरे मरे के बाद। तो डेटिया तो लिख दे। डेटिया कौन लिखेगा? लिख। नहीं लिखेगा? जाइए, ले लीजिए। अरे डेटिया तो लिखा। डेटिया कौन लिखेगा? लिख के जाओ। जात ही आज, 6 महीने बाद आऊ, न मरा रहबे तो हम मार के ले। हाँ, एक कई जने बचा है शायद। चली ना। ए बहिरा, ए बहिरा, रोक, रोक। ए बहिरा बे। तोका नहीं सुनात का? छेरो मार, छेरो मार सारे। ई ससुरवा का कहत है हो? का आय बे? का बे? हियाँ बे, हियाँ, बहिरा सारे, हियाँ, छेरे मार सारे, जाने मार। अबे हगऊ न देबे का बे ससुर चोर, नहीं तो सारे ते झाड़े देले है तू है मा, जिम्मा करत है बामन ठू। का भाई बे? बोल, छेरे मार गए। का आय बे? चंदा दे, चंदा। का? चंदा। अरे ससुर, कौन अंडा हियाँ धरा है तू? चंदा कब से चंदा? बुढ़ाई दाव हमका तू मरबे, हमरे लौंडे के पता चल गया तो तुका बोटी बोटी काटी। हाँ, सरकारी काम करी थे। कौन चंदा, अंडा ससुर, हियाँ कौन अंडा धरा है? चंदा, चंदा, भंडारा करवावे खातिर चंदा। का? लंडारा करवावे का? अबे ई का कहत हबे? अबे हमरे झाड़े लागे, हमका बार बार ना बोलाए, हमका जाए दे। ससुर चोर नहीं। चंदवा तो लिखा जा, चंदवा। अबे कौन अंडा ससुर? बैठ, बैठ, बैठ। का है बे? बैठ। हाँ, बताओ अब। लिख के बताते हैं, देख। ई चंदा? हाँ। कहे के? दुर्गा पूजा? हाँ। अरे ससुर, पहिले काहे नहीं बताया? अरे तो हरामखोर। काहे तो ठेला था? तो पहिले बतावे के रहन, हमार दिमाग कचर कचर करवाए यहाँ। ले, अच्छा, चंदवा दे। अबे ससुर, हियाँ कौन चंदा ले? घरे पे जा, घरे मिली, हियाँ खेतवा में मिली का बे? खेतवा में। तोहार घरा कौन ना है? तुम्हारे घरे नहीं जानते हम। नहीं। जितना दिखाता है सब अपने ही। अरे दूसरे को ले ले। और का? सब अपने ही ससुर। हाँ ठीक है, हम आ लेबे। हाँ ठीक है, ले ले। हाँ, अब सारे फर्जी परेशान डिस्टर्ब ना करे, जाए धागा इधर शांति से। जा, जा, हाँ। अरे अभी आवाई कर दे। एका देखा वही गांड बनाए रहा है। सरकार, यहाँ बुढ़ऊ बहिरऊ मिल गए, दिमाग और खराब होइ गए। पता नहीं कौन टिटिम्मा टिम्मा फैलाए हैं। रस्तवा बंद कर देती। आज बहुत थक गए, एक आध जने और मिल जाए, बहुत पसीना वसीना चुएला। यार देख रही बाटी चुइया। बस बे पलटुआ। का है? कहाँ जमा मार जात है? यार टोका न करा सबसे पहली बात तो। अच्छा चला ठीक है, चंदा दे। काहे चंदा? अरे दुर्गा माई के ला चंदा लागा है। कौन चंदा? भंडारा करे बरे। तो का हमहीं मिले तुका? तो गौना वाले देते नहीं, तुहिने के लहावे यहाँ। तू दे। कौन चंदा भी? हम तुका चंदा मांगे दे दे खाते ही। हाँ? अरे भंडारा चंदा है। चाहिए? चंदा? हाँ। चंदा लेबे? नहीं भैया, ना लेबे। हैं? ना लेबे, ना लेबे। चंदा चाहिए? ना लेबे। चल इधर। चला जा सारे, दिखाई ना पड़ा। मांगे ना है हमरे से। ई सार पलटुआ बहुत खराब है। माधी सार। मिलबे तुहूँ फंसबे। काम परे।